अरे मोरे राम, अरे राम हो, बड़ी तेज सिनवा पिरात, जैसे लागत आजै मरि जाए। ना 365 साल जियन, इतना जिया लइए ना। अरे भगवान, कहाँ यहाँ यही 365 साल हम ई गिन्नी उठात है, घिसत है, आए नहीं पाता, हमारा उठा ले जा, इसे सबको उठा ले जाता, इसे तो हमारा उठा के ले जा, इतना दिन ही बुढ़ाई निपुर गया था। बड़ी तेज पियास लाग, सिनवा इनवा एकदम नटई उटई सुखाई जब। अरे, एक केहू दिखाता हूँ ना, बहुत पियास लाग, जैसे लागत अब वहाँ जियरा बाहरे चली जाए। राम भरोसे, ए राम भरोसे बेटवा, राम भरोसे बाऊ। केहू सुनता ही नहीं आई थे। ए राम भरोसे बाऊ, राम भरोसे, ए राम भरोसे बेटवा, अरे बेटौना, ए बेटौना, पनिया लइके आओ, कहाँ गए तई? लइया आओ जल्दी से। का बाबू, का? का यार, हमार मरा सुकुआर हो गया, तू कहाँ रहा? कब से बोलावत है? पानी मांगा है? अरे यार, कब से पानी मांगत है, एकदम पूरा जुड़ाई गई। इसे अब लागत मर गया। ला, ला पी ले, ला पी ले। अरे बेटवा। 365 साल जी लिए या, अब तो कभो भी मर नहीं सकत है, कौन दिक्कत वो हमें? अरे बेटवा, कभो भी नहीं आए, हमें कौनो भरोसा ना, क्या हो जा, चल बस, क्या हो जा। अरे नाही, जब तू रहबा, जिया जागा रहबा, हमारे दोनों प्राणी टाटी है, तू टाटी, बूढ़ पुरनिया जान ला, आड़ बीड़ रहा थे। अरे टाटी नहीं कहता, अच्छा था ये। अब हवा हो गया, अब जैसे हमें लागत बा, अब बचवा हम जी ना पाओ जैसे लागत बा हमें। ज्यादा दिन ना चलब, 2-4 दिन और ओकरे बाद हम आ जाए के हुआ ये। धीरे से ओलर जा, ओलर जा, ओलर जा बाबू, ओलर जा। Area, area, area. अब बतावा, का परेशानी है बाबा? का परेशानी बा, एकदम सिनवा इनवा जैसे खत्म होइ गया बा। अरे बेटवा, जैसे बैठ जा, बैठ जा। जैसे लागत बा, हम मर जा। अरे, अरे। नाही अबे मरबा ना अबे, 365 साल जिया अबे, अबे लगभग 60 साल और जीबे। अरे बेटवा, हमारा कौनो भरोसा नाही बे। देखा बेटवा, तीन चीज तोका बतावत है, अपने दिमाग में लो, अपने दिमाग में गठिया ले। तीन बात बतावत है। का बाबू, तीन बात? बेटवा देखा, पहली बात, अब तू पुलिस से कभो दोस्ती जिन करे, ना? अच्छा बाबू। दूसरी बात, तू अपने दुआरे में जल महारक सामने उठा के बैरी क पेड़ जिन लगाया। अच्छा बाबू। और तीसरी बात, एका पहले ध्यान उपाय, अपने मेहरारू के अपने दिल के बात कभो जिन बताया। हाँ बेटवा? अपने मेहरारू के दिल के बात न बताओ? हाँ, हाँ, कभो जिन बताया। अरे बेटवा। का बाबू? बाबू? ए बाबू? अरे राम हो, निपुरियन का बाबू? ए बाबू, टंगिया पसार के तू तो चला गया। बाबू, ए बाबू, तू तो राजू रहा, हमारा सहारा रहा, टाटी कहाँ रहा, कैसे अब हम अकेले काउ करबै? कैसे आलू ओलू बोउब, गेहूं कैसे काटे जाबै हम बाबू? उठता न। अरे बाबू। अरे का भा, का भा? अरे बाबू, मरी गए। चड्डी द्वारा चड्डिया ना पाने बुढ़वा मरी गया। अरे राम। तो नया नया कुर्ता धोए रहे, वो नाहीं पहिना। अरे राम, बाबू आज फिर से पहिन लेतन तबई जाता है। अरे मोरे बाबू, तोरे बिना हम हलुआ बनाए रहे। अरे मोरे बाबू, खाबो नाहीं करे, कहाँ चला गया? हम तो सोचे आज बाबू बिना समोसा लाई आए, खियाए दे बूढ़ पुरनिया, लेकिन निपुरी गए। कहाँ खायन समोसवा रे मोरे बाबू। अरे बाबू हो, तोरे बिना हम पूरी कचौड़ी बनाए रहे, खाबो नाहीं किहा। अरे बाबू हो। हम खाई लिए, बाबू शांति, आत्मा शांति मिल जाए। बहुत चड्डी धोए रहे, बहुत चड्डी हम नाहीं पहने। अरे हम पहन ले बाबू चड्डी, का करब? तहर कुर्तवा के पहने, जवन हम काल खरीद के लाए हैं। जाए दे, नवा आए, नवा कुर्ता आए, हम बुढ़ा गए, हमरे काम में आए। अरे झाड़ू तू पहिरबा। का करी, मर गए बाबू तो। हेलो, फोनवा सरवा नाई लागत बा। सोचे बाबू से बतियाई लेई, मर गए ना। अमराज के लगे फोनवा लगाओ सरवा, अमराज वो फोनवा ना उठाओ। का जानी केतना हमका समझाए के रहन है, ना फोन ना उठावत बा। जाए दे, ना उठावत बा, लेकिन अब बाबू हमका कहे रहेन है, का जनी सही कहे रहेन है, झूठ ही कहे रहेन है। अंदाजिन लेई क्या सारे की, अंदाज लेने। बाबू कहे रहेन, पुलिस से दोस्ती जिन किहे। अबे 3-4 दिन भ सारे के पुलिस मिले रहा, ओसे दोस्ती करे है तऊ, लेकिन कहे रहेन दोस्ती जिन किहे। बैरी के पेड़ जिन लगाया, बैर हमरे हियाँ जाम के उखाड़ के बहाउबउ नाई कि मेहरारू का उखाड़ के बहाई दे, कहे रहाई दे, लड़किया बच्चा होइ जाइहैं, बैर खइहैं। उहो परी रहि गई। मेहरारू से कहे रहेन आपन दिल के बात जिन बताया। माजरा कौनो होए जरूर ही। पुरनिया के बात आहे के जान सही होइ जाए, लेकिन एका अंदाजी कैसे? ओहो। का होई, का भाई, का बोला, खा ले हम। तोहका त जब करियई पन्नी देखबू, चाट समोसा हरदमे लेके आवत रही थी जना। तब और का ले लवा? चिखरी के लड़के के मूड़ी है। हाय मेरी माई। उनके लड़के के मूड़ी का करे? चुप, चुप, चुप। केहू से बताओ जिन। एका अब रख देब अपने भुसवा में ने, बहुत बड़ा मनई होइ जाब। ई सब मड़ई सड़ई हट जाए, सब बहुत बड़ा मनई होइ जाब। हमका एक जने के कहेस तोका? अरे, एक तांत्रिक मिले रहा, काहे केहू, मतलब, जैसे 6 साल के लड़किया रहा, वही मूड़ी काट के अपने भूसा में भर दी है। भूसा होइ जाए सार सोना ही सोना। लेकिन केहू से बताओ जिन। ठीक। हाँ, लाई चली ना, भाई, केहू देख ली, चोराई दी। ठीक। कहो, आज 2 दिन होइ गए इनका उलाई में, केहू पता ना चली। हमरे बर्दाश्त ना होत है। चलते हम जौन है बड़की दीदी से बताई। समझ में ना आवत है का करी हम। बहुत हमरे जान ला हड़बड़ाहट होत है। एक दूसरे के लइका के मूड़ी काट के लइके आई हैं। बिहान कौनो बात होई तब का होई? हमहू तो बताई ना केहू कुछ, अगर केहू घरे होई तो। चलते ही बड़की दीदी से बताइब जरूर। का हो दीदी? का बहिनी? भले अहू? हाँ, भले ही। काउ करत अहू? कपड़ा धोवत रहे। अच्छा। खाना उना खाऊ कि नाहीं? हाँ, खाना उना खाए ले है। यही कि हम कहे कपड़ा रहन थोड़ा धोई देई। अच्छा। बताई ना, हमरे वो जौन है ना चिखुरी के लइका मूड़ी काट के लइया के रखे हैं। सही में हो? हाँ, और हमरे बहुत डर लगत है, पता नहीं का होई। अब पता चली त का होई, जानत हो? बहुत जान ला बुराई होई। वही तो। आज 2 दिन होइ गया, हमरे जान ला एकदम टेंशन बहुत तेज धइले है। कैसन काट के लेके आए हैं? पता ना, वो कहत रहन कि का बुझा, 7 साल के लइका के मूड़ी काट के लाइब, तो भूसा में रख देबे, बहुत बड़वार आदमी बन जाबे। हम कहे कि कहे से कहत हन कि का हो जात है, एठे सोखा हम्मे बताएन। ओनहु पागल रहन, केहू मूड़ी काटे से कोई बड़वार हो जाए। उहे तो दीदी, हमरे समझे में ना आवत, हम का करी? काउ करबू? हम कहे जाते, हम दीदी से बताइब जरूर। चला, जौन होए देखा जाए, काट के लेके आए हैं, देखा का होत है। चला ठीक है, भर ले पन्नी। भर ला, भर ला। धोवत हम। अरे मोरे माई रे, वो एक लड़के मूड़ी काट के लेके आए, बड़वार मनई बन जाए, हम तो छोटवारे रह जाबे। चली अपने छोटकी बताई दी, नाहीं तो बड़वार बन जाए। गाँव में चलते ही सबसे बताई देबे। आज कौनो दिन हमारा लड़कन कैसे मूड़ी काट लेउ, हमसे केथौ लायक न रह जाबे तब। चली तो बताई दी यहू से। जानत है छोटकी? हाँ। हाउ फलनो जौन है ना, हाँ। एक लइका के मूड़ी काट के धइले बा। अच्छा, का होए ऐसी? अब कहत हन कि मूड़ी काट के धरे से मनई बड़वार बन जाए। तो बहुत गलत करन, काट देहन मूड़ी। हेलो, हाँ, के बोलता है? अच्छा, नाहीं रुको, 4 घंटा में पहुँचत है, अबे सब आपन ड्यूटी करता है ना, 4 घंटा में पहुँचत है पूरा फोर्स लेके। अरे नमस्कार, हाँ, नमस्कार साहेब। हाँ हो, का हो? ठीक बा, और का हाल बा? एकदम ठीक है। ए राजू, बलाए रहे है, सजोग चौराहा मिलबो न किहे तू। अरे यार, पूरा काम लाग बाटे। तोहका त काम ही काम बनी रहा, तुम साला व्यवस्था के रहे, ड्रिंक ओकरे बाद साधु राम खिए समोसा वमोसा बनत रहा, वहीं अपन उनका यहीं नाश्ता पानी होए। बिहान पार्टी करा, आज देखता भाई, अबे तोरे सामान होए पूना आई है। अबे यार, नुकसान है, तू हमार करावत है, अपनो तो करबा ना, ऊपर से कमाता दलाली, फिर भी तो हमार काम ना हो। ना, चला भियान साधु राम के यहाँ पहुँच जाब ना। चला ठीक बा भियान, तब आवा वहीं कोइरीपुर मिले, हाँ? हाँ, चला। ठीक बा, वहीं चौकी मिले, वहीं ना, वहीं पार्टी सब कइ दिए भाई। चला, वहीं चौकी पे आओ तब। चलता है, ठीक बा, हाँ? हाँ, चला। चलता है। हेलो, हाँ, हाँ, हाँ। चिखुरी के लड़कियों के मूड़ करिए। के काटे से? राम भरोसे। ए राम भरोसे। ना, चला, हम पहुँचत है, पहुँचत है। 6 घंटा में पहुँचत है, वही ने। चला, ठीक बा, आवत है। सरवा राम भरोसे हमार दोस्त होत ना होय। लागत बा उहे। तुका कल जा पता चलबई करे। अरे साहब, तू हियाँ बैठा हा, हुआँ चिखुरी लड़के मूड़ी काट के तू हियाँ अबे आराम करता हा। अरे यार, पता चली है तब मऊ के। गाड़ी में डंडा करे हैं, चला जल्दी से। वर्दी पहन ले, चला, अरे चला। वर्दी, वर्दी छोड़ता, चला तू पहले। चला, चला। चला। रुक जा। अरे इधर ये, इधर ये, इधर ये, रुकियो ना हो। अरे वाह, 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 वाह। का भा साहब, का भा? का भा का? झिंगरो के लड़की को मूड़ काट ले है। अरे राजू, मूड़ी काट ली। के कहत रहा तोके मूड़ी काट ली? के कहत ना यार, पूरा गाँव हल्ला होई के। तो तू मूड़ी काट धरे है। कहो साहेब, ई बतावा, दोनों जने के दारू पियाई रोज, गांजा पियाई रोज, नाश्ता खूब करवाई यार, यही तू सब दोस्ती में अब यही करबा? अरे यार, हमार नौकरी है, ओकर निभावे पर, जब अपने बाप के ना हो तो हर का हो। दोस्ती में नौकरी में फर्क बा, ठीक बा? नौकरी के आगे दोस्ती रिश्तेदारी ना देख जाता ही। मर्डर केहे है तू, मर्डर केहे है। चला भाई, हाँ, जेल में चला। अब जेल में ले चलबा? और का? मतलब मर्डर करे है, जेल में चलबा और कहाँ चलबा? यही बिना दोस्ती के रहे, यही बिना तोका सब खियावत पियावत रहे। खियाव पियाली बात अपने जगह बाटे, मर्डर की यहाँ ओकर बात अलग है। ए, कुछ लई देख रफा दफा कर दिया ना। रफा दफा ना, तू मर्डर करे यार, चला जेल में। अब जेल में चलबई? का और का? साहेब, का भा? का भा का? झिंगुरी के लड़के मर्डर कर दे हैं। हमहिन डर के मारे गए लिखाए दिहे। तई गए लिखाए है? हाँ। अरे राम हो, अब बतावा ले। तुम्हार मेहरारू होई कि तुहिन गए लिखाए दू, हम अब जाई जेल में सही? अरे तो हम का करी, लइका मूड़ी काट के लाए लाला, बहुत सही किहिन जो लिखा दिन। जब तू मर्डर करे है, भले किहिन लिखा दिन हो। ना तो ऐसे तू उड़ जाता भन्न थे। आहा, एकदम तू सब मूर्ख है। और ये वही एकदम वही। आवत ऐसे बुढ़वन कहे है ना, अगर मेहरारू के नाक ना रहे ना, मैले खाए मैले। अब इनका ई बतावा, हमरे बाबू मरते कि हमका समझाए गए हैं। का समझा रहे हैं? हमका ई समझाए हैं, पहले बात तो पुलिस से दोस्ती जिन किहे, दोस्ती तोसे सब जान के कीन है। हम कहे देखी दोस्ती पुलिस से करे कितना पावर होत है। हमरे बाबू सही कहत रहे हैं, सारन के कितना खियावा पियावा, गाड़ी पियावत रहे तोका सबके। खूब बलाए रहा, बराबर पार्टी होत रहा। हाँ, वो तो आज दाँव पाए तो कहा था अपने बाप ना हो, तोहार का होत है, तोहार ये कहानी खत्म। और फिर कह रहे हैं हमरे बाबू, साले बैरी के पेड़ जिन लगाया, सारे के पेड़ लगाए दिन मुहारे के, ई कहे उखाड़ के बहा जिन, गए उ पकड़े आज नहीं होत बैरी, तो सब हमका पकड़ी न पाते, उन्हें बैरी में ना फंसा होत तब। और इनकर रही बात, अब इनका हम केहू मूड़ी उड़ी काटे ना यही, तो कुकुरे के मूड़ी काट के धई दिन रहे, इनका झूठे बताए दिन रहे है कि देखिए इनसे पचत है हमार बतिये। बताओ, इनसे सब छोटा मोट इनसे ना पचत बा, तो बड़ी बड़ी बात कैसे पचे? तो बात सही है। अच्छा, तू कुकुरे के मूड़ी काट के ना है तो कहू फलाने के लड़कियों की मूड़ी, फलानवा तो अबे के गाँव में, मतलब हल्लत कई आए गाँव में, फलानवा एक गाँव आई है। हाँ यार, हाँ, ये तो बात सही है। ओकर लड़की के मूड़ी कटी। ओका आवे के चाही। उ तो अउबे न कीन, गाँव में हल्ला कई दू। और गौ रिपोर्ट लिखाए दे हुआ। तब का करी, हमरे जौन समझ में तौन करे हम। चला ठीक बा, तू कौनो मर्डर वर्डर ना करे ना बाटे, जानता है? अब तहार केस ही रफा दफा हो जाए, तू जा घरे, हम उसे चलते अपने घरे। चला हम सब जाते भले, लेकिन फिर भी अब जेकर खाया पिया रच हो, ओकर रच के नमक रच के हलाली पूरा जिन किहे, थोड़ा बहुत सहयोग कई देवा की है। सही है। अब दोस्ती निभाओ और अपन नौकरी पे काम करबे। चला ठीक बा, हमहूँ से गलती होइ गया, वैसन गलती ना होई। हाँ, अपनो सखी सहेली से बताई दो कि अपन दिल के बात दिले में ले रहा करे, इतना भी ना फैलाई दे, झूठहू माना। ठीक। चला भैया, तू सब चला, चलता ही।